कौनो व्यवस्था बनावा, हमहू के देखाए लागे भगवान। ठीक है, बात करते ही भगवान से। हाँ। प्रभु, का कहीं जाए न कहे? अच्छा, अच्छा, अच्छा। नाहीं, नाहीं प्रभु, ऊ ई ना कह पइहैं। हाँ? काहे ना कह पइहैं? कह लेब, कह लेब, बतिया, बतिया। कहा तो है प्रभु, लेकिन हमें विश्वास ना के कह लेइहैं। करब। अच्छा, अच्छा, पूछ के बतावत है। का होता है बा? देखा भाई, भगवान कहत हैं, जे नाक कटाए, उहे दर्शन पाए। अरे, ई कौन बहुत बड़ी बात है? जब कहा तब कटा दी। अरे, लड़का बच्चा होइगा है, अबहूँ पाएगा ही छुट्टी, समझा बाबा? हाँ, अब तो भगवान के दर्शन होइ जाए, जीवन सफल होइ जाए। ए भैया, कुछ धरे है? हंसिया फरुआ, ला बहिन, काट के चढ़ा दी भगवान का। हे, ऐस नाय। अरे, कुछ नियम धरम होता है कि अपने मन का जौन चाहे उहे कइ ल्या। बताओ। सबेरे 3:30 बजे ब्रह्म मुहूर्त मा उठ्या, नहाए लिहा और एक अंगौछा पहन के हमरे लगे चला आया। और हाँ, एक ठी चक्कू ले लिहा और देखा तुमका आवत की केहू देखे ना पावे। बिल्कुल। बाबा। अंदर आ जाओ। चला, नाक के लावा धुआं के पास। आँख बंद करा, भगवान का ध्यान करा, सांस खींचा, सांस छोड़ा, लेकर शांत हो जा, शांत हो जा, शांत। बाबा, कहाँ है भगवान? देखात ना है ना। हमहू के ना देखातेन। तब काहे मारे के काट दिया? उ यही मारा कि अब तक हम अकेले बेइज्जती सहत रहेन, अब होइ गएन एक से दुई। और का बना कटा? नहीं। नहीं, नहीं, कह लिया। नहीं बाबा। अरे कह लिया भाई। नहीं बाबा। अब अगर बेइज्जती से बचे के है तुमका ना, तो होइ जा हमरे गैंग में शामिल और बढ़ावा अपन प्रभाव। आय?